का बताई बहिनी, भइया, बाबू लोगन, एकदम से हमार घर से एतना जियरा कचुआइ गइल है, हमार जियब दुश्वार कइ दिहेन घरा वाले। का करी अब हम, बतावा? का करी, घर दुआरवा मना ना लगत, तब सोचली चली आज तनकी गड़हिया के तीरा में बैठत, का पता तनकी देखब वही मछरी वछरी कुलबुलात, तनकी हमारो जियरा निक लागी। बहे जब जब पुरवैया हो, मन बिगड़े गोरिया हो। फोनवा पे केतना बताई, फोनवा पे कइसे मनाई कि अपने दिल के हलिया तोहके कइसे सुनाई गोरिया हो। का बताई बहिनी लोगन, अपने जाने मन से हम बतिया ना जब तक पाइत न, का करी, हमार जियरा एकदम से उड़ल उड़ल बेचैन रहाला। घर दुआर त बतिया न पाइत अपने जाने मन से। का करी, जब से हमार पतोहिया आइ गइल बा, नाती पोता होइ गइल बाटे, एकदम से कुल हमरे हे ऊपर निगाह गड़ाइ के बैठल रहेन कि बुढ़वा का करत बाय। आ ज्यों केहू के फोन आइ जाई बहिनी लोगन, ज्यों केहू के फोन, त हमार पतोहिया नाक कानवा लगाइ के अकानी पाई, त पोतवन के हमरी पठाई, जा कुलिन देखा, सुना, देखा बुढ़वा केसे बतियावत बाय। आ अगर हम ना अपने जाने मन के गलती से का दई फोनवा उठा पाइला, त एकदम से नाराज होइ जाइनी। का करी, उ नाराज होइ जाइनी, तनको अच्छा ना लगत। हे बाबू, भइया, बहिनी लोगन, तोहर लोगन से ना यह तलवा के तीरवा बतियावे आयल बाटी, अपने जाने मन से आयल ही बतियावे, तनी बतियाइ ली। हेलो, हाँ हमार जाने मन, हाँ चिरई, हमार सोनगुड़िया, लाला बाबू, सोना, का करती हऊ? का करती हो हमार जाने मन? अपने जियरा क हाल चाल सुनाऊ तू न, हमार जियरा कुट्ट भयल, कुछ सुना द तनकी हमार मन हरियाई जाए। हमरे मम्मी के शक सहिए रहल है, मम्मी सहिए कहत रहल बुढ़वा कौनो लड़की से बतियावल, एकरे यस बुढ़ापा में लाज लिहाज ना रह गइल बाय। तबे मम्मी हमें बुढ़वा का जासूस बने के भेजल, अच्छा जो बहिनी देख का करत बा बुढ़वा। मम्मी सहिए समझल कि बुढ़वा फोन में बतियावत होई। का भयल? जा तू जवन बाटू जाने मन, तोहार भला हो जवन मेल तू बतियावैलू। का कहती हऊ? हम बलावती हऊ तू? चिंता मत करा, जल्दिए आइब, जल्दिए आइब हो, वो बैंड बाजा के साथ अपने साथ लियावे खातिन। उठा ले आऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएंगी सखियाँ तुम्हारी। तब का तुहें ऐसे वैसे थोड़े न लियाए के आइब, तुहें डोली में बैठाए के लियाइब, तोहसे बियाह कइके, तोहसे शादी रचाए के। अरे दादा रे दादा, हाय देखा हमरे बुढ़ऊ दादा कहे, ओए ओ मैया, ई कवन गुल खिलावत बा बुढ़वा? अरे दादा रे दादा, घोर कलयुग आइ गल, घोर कलयुग। देखती बाटू बहिनी लोगन, बुढ़ऊ दूसर तीसर बियाह करे जात बा, डोली में उठा लाऊंगा। देखती हो बहिनी लोगन, ये बुढ़वा के अरथी पे जाए के जरूरत बा, एक एक चार बोझ चैला के जरूरत बा, लेकिन तू डोली लेके जात बा यान ने। चलत बाटी मम्मी के बताई, मम्मी खुदई इन्हें डोली में भेज दिए। हमने मनावत बाटी बुढ़वा कहिया मरी जा, कहिया बुढ़वा के तेरही बरही हो, कहिया पूड़ी खाए के मिली, लेकिन बुढ़वा के देखी लिया। का भयल? हमरे घर अइले के बाद घरा दुआरवा खेतिया बारिया तोहरे नाम पे? कौनो बात ना, तोहरे नाम पे कुली लिखी देबे। अरे हमार जाने मन, तोहरे खातिर त हमार जनवा हाजिर बा, खेतवा बारिया केतनी बड़ी चीज बाय। हाय देखी ला, एकदम से बुढ़वा पगला वगला गल बा, बुढ़वा के दिमागवा खराब होई गयल बाय। जैसे बुढ़ात बा, एकर दिमागवा खराब होत जात बाय। चलत बाटी मम्मी से कही कि इनकर नया अर्थी सजवाए देहनी त हमरो ना चिंकी पिंकी ना। खेतवा बारिया दूसरे के नाम पे लिखी बुढ़वा। जब बिहान का सूरज देखी पाई तब न खेतवा बारिया लिखी, या सुतल का सुतला रही जाई। थोड़ी रुक जा, जैसे हमरे पिछवा कौनो लइका बोलत बा, तनकी देखा दा कवन लइका बाय, कहीं हमरे घर त कौनो ना है न। यह त का करे आइल बाटी, तोके यह कवन काम रहल तलवा के तीरवा? घरे तोके रहे के चाही, घरे दुआरे, त आइल बाटी सिवान घूमे। लड़की जाति होई के। ना ना दादा, हम सिवान घूमे ना आयल बाटी, तहर रामलीला देखे आयल, तहर रासलीला देखे आयल बाटी, जौन अपने छबीली कटीली से फोनवा बतियावत रहला है। अरे दादा रे दादा, लगत बा सुनि गइली चिंकिया पिंकिया, जाए के हमार घरे भंडा फोरि देई, हम का करत तलवा पे आइला। ए चिंकी, ले बहिनी 10 रुपया, जाए के चॉकलेट टॉकलेट खाए लीहे। हम तो वैसे खाली तोके कहत रहनी है, कौनो बात न, त घूम टहरू। ना ना दादा, हम तोहरे बहकावन तो ना अब आवे वाला ही। अब तो हम घरे जाए के मम्मी से कहब तोहर कारनामा के। अब हम जाता है, अब हम जाता है। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी का धन्यवाद।